गए रही है क्रिसमस ट्री आने, अबहीं तक देखाई नाई पड़ी हैं। बताओ, लइहे नाई तो कैसे साज सज्जा होई, हैं? कैसे का होई? अरे, कुल लड़कियाँ अपने मन के होई गई, अपने मन के। हाँ, सुने वाले हूँ, अपने मन के कहिए, कह रन दिन बैठे से पहले चली आयो, कब अइहैं, कब साज सजावट होई, कब रिश्तेदार अइहैं, कब अइहैं आस पड़ोस के लोग अइहैं। हाँ, क्रिसमस त्योहार मनावे खाई लागत है, वैसे रह जाई का, साज सज्जा होबे नहीं करी घर के। का भई अम्मा, काहे परेशान हो, कौनो बात है? परेशान नाई है मोटका, लेकिन तुमसे दिमाग त्रस्त होई गवा एकदम, एकदम त्रस्त कइ दिए ही हम्मै। अरे कई काव दिहनी अम्मा, का होई गे, कुछ बताइबू तो? हम्मै तो कुछ पता नहीं, एकदम हम अनजान है ना, हम तो गए रहन मार्केटिंग करे। हाँ, का होई गे, कौनो बात होई गे? अरे तुमसे हम कहे रहन ना कि तू ना जायू, हाँ, केहू भेज दिहू, हाँ, घर के साफ सफाई बाकी है और साज सज्जा बाकी है, कैसे साज सज्जा होई जब तू वहीं दिन भर बिताई दिहू? हाँ, और लइबो ना केहू अपने साथे, गइबो केहू तो लइबो ना केहू, कहाँ रह गए क्रिसमस ट्री? अरे यहाँ झिनकुआ के पापा लइके आवत हिन, हाँ, कहिन तू चलो, हम लइके आई थई। बताओ कैसे वोमें साज सजावट होई, बताओ, हाँ, कैसे हमें देखाई सुनाई नाई कि काव काव सामान से सजावट होई, हाँ, ओपे काव लागी, ओपे लाले बांस लागी, जान लियो। ए अम्मा, ओकर चिंता ना करो, हाँ, तनकी चिंता ना करो, ओका हम अपने तरीका से सजाई देबै, हाँ, ओका अपने तरीका से सजाई देबै, ओपे अबकी लाल नाई बांस लागी, ओपे गुलाबी लागी। कौनो बात नाई होत मोटका, हाँ, हमरे पसंद से लागी, हमरे पसंद से, जैसे हम चाहित है वैसे लागी। ए, चलो ठीक है अम्मा, पहले आवत हो। हाँ, हाँ, ठीक है, फोन कइके मिला के पूछो कहाँ रह गई, कब लइहैं और कब व्यवस्था होई, कब साज सजावट होई, कब रिश्तेदारे आई जइहैं, आस पड़ोस के लोग आई जइहैं, और अभी बनाहू अनाहू के बाटे, हाँ, लड्डू बनाई डारो। अरे अम्मा, एकदम ना परेशान हो, हम कुल कई लेबै, हमरे ऊपर छोड़ दे जिम्मेदारी, हम कुल कई लेबै, तू ना परेशान हो। कैसे ना परेशान होई? तू करबू अपने मन का, अपने नए जमाना कुल थपबू, हम नए जमाना के नाई ना, हम जैसे जौन करत रहन वैसे करबै। अरे चलो अभी नहीं आवे तो दो अम्मा। ठीक है, वह तो गाय है कि जोने मनई भेज दिहे रहन है। अब झिनकुआ के पापा पता नहीं तोहरे कहाँ रह गइन, का करत हइन, अभी लइके नाई आई, लइके आवे के रहा उन्हें ना। ए, औते होई अम्मा, अभी दिन बैठवा अब तैयारी उ होई कुल। अभी कई बजत है, 2-3 बजत होई, ना परेशान हो, कुल होई जाई। जाई के आपन खाई लिहे हो, जाई के खटिया पे सोई जाओ, आराम कइ लो, घमौनी कइ लो, बिल्कुल एकदम निश्चिंत रह जाओ, जानो कि तार पतोहिया बा ना। बुढ़ौती में झूठा परेशान हो जाती अम्मा, कही थे एको बात ना सोचा करो, लेकिन का इन्हें सोचे बिना इनका चलबे ना करी। है कुल आपन उंगली घुसई है, जानत ही कि हमरे हिसाब से कुल होए, हमरे हिसाब से होए। इन्हें से दिन के पुरान सोच होई गवा, नए जमाना में तो घुलबे मिलबे नहीं करती। या तो कह के चली गई मोटका, हैं, कि हमरे ऊपर छोड़ दे, लेकिन इनके ऊपर छोड़ नहीं सकित ना। ये कुल अपने हिसाब से करिहे, हम जानित नहीं का, ये कुल अपने हिसाब से करिहे, इनके हिसाब से कुल होवे नहीं देबै। हाँ, का कुल पुरान सांस्कृतिक कुल बदल जाई, कुल नए जमाना के होई जाई, कुल मॉडलिंग होई जाई, अपना तो सभे बदल ही गई। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, बहू को समझा नौकरानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। कहो मोटका, ई का होत है? ई होत का है? अरे, अरे अम्मा, ई तो बस गाना ऐसे गावत रहन है। हाँ, ई तो ऐसे गुनगुनात रहन, सुन लिया रहन है। बुराई नहीं करत रहन अम्मा। का भई अम्मा, कौनो बात होई गे, कौनो गलती होई गे? गलती ना, ई का होई गे? हम कहे रहन है, जौन क्रिसमस ट्री रही है, ओका लाल से सजायु आए, आ ई का गोल्डन एका सजाई दिहे हो। अच्छा नहीं लागत बा। कुल अपने हिसाब से चलावत हूँ, नए मॉडल से चलावत हूँ। कही तो हमरे हिसाब से करो कुल। अरे अम्मा, एक ठू जौन बताए हूँ अपना, तोरे हिसाब से तो बनौले है, लेकिन एक ठू अपनो हिसाब से हमार मन कहत रहा है, तो रख दिहन है। एमे का होई गा है? हाँ, साज सज्जा तो हो, चाहे हमरे तरीके से हो, चाहे आप तरीके से हो, एमे कौन बहस है? नाही, ऐसन कौनो बात नहीं है, जानू कि नहीं जानू? हाँ, तू अपने बुद्धि ज्यादा लगावत हो। क्रिसमस ट्री पे लाले बांस लागत है। हाँ, ये हमार परंपरा हुआ कि लाल और हरा में सजावट होए के चाहिए और दूसर कलर में नहीं। तनी हम सोचनी अम्मा ना कि तनी नया ट्राई करी। हाँ, काहे से गुलाबी बांस और गोल्डन ट्रेंडिंग में चलत है। हाँ। ऐसन है मोटका ना, ट्रेंड से नाई घर चलत है। हाँ, परंपरा से सजावट जौन है, उ परंपरा से चलत है, नई जमाना से नाई। ई अम्मा जैसे है ना, ई परंपरा का नाम ले ले है, कुल रोक टोक दे है, जौन अपने मन से करब उहो, जौन सही रही उहो, और जौन गलत रही ओका का रोकबे टोकबे करी है। ऐसन अम्मा का कही थे, जब बन गया है तो ऐसे रहे दो, किनारे पड़ा रहे दियो। हाँ, आपो के मनपसंद के बाटे ना, और घर के साज सजावट देख लियो, अच्छा बा कि नाई अच्छा बा। थोड़े से वही आग जलाई दिया ना, जेकर मन कही ठंडी में आई ते आग सेकी, और गिपट उपट कुल रख दिया ना, जेकर मन कही ते आपन है कुल अभी अब्बे और खाए पिए वाला चीज भी वही रख दिया भाई। यार सोफा लगा दिया ना, जेकर मन कही ते आग बैठी। तू कुल नया मॉडल करे रहा थी, सोफा का जरूरी है रखे के? का जरूरी है सोफा रखे के? खटिया बिछाई दिए हुआ, तू सब बैठ गए होती आपन, खटिया ज्यादा मनई आई गए होती। ई सोफा रख दियो, कितना मनई अटी है अब पे, हाँ? और ई आग वाग वाला जलावे के कौन जरूरी है? आई कौड़ा बार दिए हो तू बाहरे सब तापत, हाँ, ये ना, नाई घर के साज सज्जा में उकई जाए कि घरे बदल दे आपन। हाँ, जौन पुरान परंपरा रहा, उहे लेके निभाई के चलो, ई नया रीत ना शुरू करो मोटका। चलो अम्मा, अब तो जौन होई गए, तौन होई गए। हाय, चलो अब किचन में कुछ बनाए बनाए लेत है। अम्मा उहे पुराने ख्याल में जियत रह गई हैं। ई नाई सोचिए जौन नया है, कुछ नया ट्राई करके देखी, नया में जिंदगी में जी। उहे पुरानी परंपरा, परंपरा के नाम लेके का एक ठो बदनाम रहत है। ये पुरान कंजूसी करत ही, हैं? ये सोचत ही जैसे तैसे तैसे निपट जाए, जौन जैसे बा वही में होई जाए, लेकिन अगर त्योहार उहार मनावे तो दिल खोल के मनावे, हैं, नहीं तो करबे न करे। त्योहार कौनो उ नाई हो, खुशी बांटब होए कि मनई खुश रहे एक दूसरे से, हैं? क्रिसमस का मतलब वे का रह जाई, हैं? अपने हिसाब से हम कुल करब, इन्हें कहे दियो। आज मिथिला नगरिया निहाल सखिया, आज मिथिला नगरिया निहाल सखिया, चार दुल्हा में बड़का कमाल सखिया, चार दुल्हा में बड़का कमाल सखिया। आज मिथिला नगरिया निहाल सखिया, चार दुल्हा में बड़का कमाल सखिया। शेष मणि मोरिया कुंडल सोहे कनवा, शेष मणि मोरिया कुंडल सोहे कनवा, कारी कारी कजरा जुलमी नयनवा, लाल लाल चंदन सोहे झनके भाल सखिया, लाल लाल चंदन सोहे झनके भाल सखिया, चार दुल्हा में बड़का कमाल सखिया, कमाल सखिया हो निहाल सखिया, कमाल सखिया हो निहाल सखिया, चार दुल्हा में बड़का कमाल सखिया, चार दुल्हा में बड़का कमाल सखिया। आज मिथिला नगरिया निहाल सखिया, आज मिथिला नगरिया निहाल सखिया, चार दुल्हा में बड़का कमाल सखिया, चार दुल्हा में बड़का कमाल सखिया। ला जल्दी जल्दी बनाई ली, नहीं तो अम्मा अउते हुइहैं, आइ के चार बार सुनइहैं। मोटका, ये मोटका, लड्डू बनाई हो कि नहीं? ये अम्मा, लड्डू तो नाई बनायन है। हाँ, कुकीज और केक बनाए हैं, आजकल उहे लोग खात हिन। काहे तू अपने मन के करे लागत हिउ? हाँ, काहे अपने मन के करे लागत हु? बताओ तनी भर। हमरे यहाँ के रिश्तेदार जौन हन कुकीज नाई खाए अउतिन। हाँ, हमरे घर के पहचान है गोंद के लड्डू। अगर ना केहू खाए तो? काव, काव, काव कहत है काव? आए कुल भुनभुनात है कुछ, कुछ भुनभुनात है? नाही अम्मा, इतना हमार काहे हिम्मत बाटे कि हम कुछ भुनभुनाबे? ते जरूरे कुछ कहत है, मन में भुनभुनात है। ते काहे मोटकी आपन दिमाग लगावत है? हम सोचित है कि आपन ते दिमाग ना लगाओ। हाँ, तुमसे हम शुद्ध रूप में कह रहन जाए के और लड्डू बनाई लिहू, लड्डू मेहमान खाई लेइहैं, पानी पी लेइहैं, मेहमानन के लड्डू पसंद है, तो तू कुकीज और केक फलान ढकान का बनाई दू, एमे खर्चा नहीं लागे। हाँ, एमे कुल गोद के लड्डू बनाई दिए हो तू, आपन सब उहे खाते। का हम बताई तुमसे अब का, तू है पुराने सदी में जियत हू। हाँ, पुरान परंपरा, नए परंपरा में आओ, नए लोग काव खात ही काव नहीं। सयानन से ज्यादा तो लड़के रही हैं, लड़कन का केक बहुत पसंद होत है। हाँ, और कुल खइहैं सब केक कुकीज खइहैं, ई काव लड्डू वड्डू बना के धई दे। अरे इतना जो मन होई तो लड्डू एक किनारे रख देबे, लेकिन जौन केक कुकीज बना है ओकर तो बुराई ना करे, इतना मेहनत से बनाए है अम्मा। हाँ, मेहनत लागे कि वैसे बनाए लिहन है। तो फालतू मेहनत करे गऊ ना, हम तो कहे रहन कि ना मेहनत करो। हाँ, हम कहे रहन मेहनत करो, लेकिन तू अपने मन के हू, अपने मन के काम करबू तू। तू केहू बात सुनत हू? तू हमार आज तक कोनो बात नहीं सुने हू कि हमार सास होए, महतारी समान हो, बड़ी होए, जौन तुहे कहब कि नाई करे खाई, उहे तू करबू। हम जानित है अवश्य कह के उहे करबू। आई अम्मा, काऊ भाभी के हमेशा डटते रहत है, आय कौन ऐसन बात होइगा, काहे डांटत है? तू ऐसे हू भतार काटो ना, तू कम नाई हो, तू यहाँ वहाँ मड़िया के बैठी रहत हू, नाई सोचबू कि आई के देखी का सही होत है, का गलत होत है। तू अगर रही होतू तो खाए में लड्डू बना होत, पानी पिए के ना, केक और कुकीज बना के धरे हैं मोटका। हाँ, तू बताऊ तू ना कि अम्मा कहिया मनाई है, ये हमेशा हमरे यहाँ क्रिसमस जी के दिन बनत है। अरे अम्मा, तो अम्मा कौन बड़ी बात होई गई? हाँ, हमहू तो केक और कुकीज बहुत पसंद है। हाँ, लड्डू वड्डू क्या खाए जात है? हैं? अब भौजी, हम है सब नए जमाना किन, तू है पुरान जमाना वो लेके चलो। हाँ, और रिश्तेदारे आवे ना खाए पिए तो क्या फायदा है? उन्हीं के लिए तो बनत है। हाँ, लड़के आई हैं, लड़कन के अब सुनो, केक पाई जाई है तो लड़कन के चेहरे के रौनकवे बदल जाई। हैं, रौनकवे बदल जाई। और तू आपन रोब झारत हू, ये अच्छा नहीं लगत अम्मा। नाही बहिनी, रहे दो, कुछ ना कहो, कुछ ना कहो। जौन काम हम करब, वो अम्मा खराबे लागी। आज तक हम नहीं सही किहे है, तो का सही कहिहैं? काहे अम्मा, काहे तू भौजी के पीछे पड़ी रहत हू? जब देखो तब भौजी के पीछे पड़ी रहबू। ई कौनो बात होत है? सब तहारी चीज नोटिस करत है। हाँ, इतना केहू जैसे तहार बिटिया और वैसे केहू का और बिटिया आए बाटे। हाँ, कुल अच्छे कोशिश करत ही कि अच्छे होए, अच्छे कही जाए, रिश्तेदारे आवे, अच्छे करे, तोहरे घर के तारीफ होई, तोहरे घर के नाम होई। अकेला में क्रेडिट लेके नाई बैठी है, लेकिन तोहरे इतना अकिल रहे तब तो, हैं? हरदम, हरदम जौन कुछ भी होई, लेके चढ़ी रहबू, चढ़ी रहबू भौजी के। इतना मेहनत भौजी करत ही ओकरे बदवा में। ते हम ई कही थे रे, हैं? तोहन भौजाई और नंद दोनों इकट्ठा होई गए है हमरे ऊपर रोब झारे के, लेकिन जान लियो, तनको डराई तो नाई। हाँ, हम अभी अपने वत्थु में है हम। ऐ ना सोचू कि हम तू झौसियाई लेबू। हाँ, हम अपने दम पे है अभी। हम एक लोटा पानी केउ नाई दिया, तू हम लइके पी लेई थई। जानू कि नाई जानू? हाँ, और जौन हमार मन कही तू तौन करबी, थोड़ी ना कि बिटिया के लिए अलग, पतोहिया के लिए अलग। जब हम जैसे जौन कहन, तैसे ही कह दी। इनसे कहन कि तू ना जाओ मार्केटिंग करे, ये नहीं मार्केटिंग करे गई। ओकरे बाद ये आई तो सुखे दे दी, सुखे इतना लेट लगाई दी पहुँचे में। इनसे कह रहन घर के सजावट अलग, क्यों ये अलग कह दी। इनसे कह रहन लाल और हरे में सजाओ, तो ये गुलाबी और पीला में सजाई दी घर। ओकरे बाद कह रहन ओपे बांस जौन लागे, उ लाले हरा रहे, तो एक ठो बगली में खड़ियाई दी गोल्डन पीला। ई कोनो बात होते? कहीं ट्रेंड में चलत है गुलाबी और गोल्डन, हैं? ट्रेंड हम लेके चार लेवत। हाँ, सोचबू कि सँपो मर जाए लठियो न टूटे। कंजूसी तोर रग रग में भरा रही। सोचबू कि घर के साज सज्जा होइ जाए, क्रिसमस डे मनाए उठे और रिश्तेदारे मनाए उठे, बलाई लियो, पड़ोसियो के बलाई लियो और तहार गुड़ भेली खाए के उतने में होइ जाए, खर्चो ना लागे। तो खर्चवा लागी तो भौजी एक नाते तहार बतिया नाई सुनती। रहे दो बहिनी, जैसे जौन होई गए, होई गए, अब बात खतम करो, चलो रिश्तेदारे अउते होइहैं। अब जाई थे, अब के बाद कोनो गड़बड़ ना कियो, जान लियो। हाँ, अगर कोनो गड़बड़ कइ देबू अब की, तो तहार मोटका खैर नाई। ठीक है अम्मा, अब अपने मन के कौनो काम नाई करब, जैसे जौन कहबू उहे करब। हाँ, तो तुम्हें जितने जल्दी समझ में आई जाए, उतने ठीक होइ कि घर में अभी हमार वाली चली, अभी हमार वाली चली खाली। जौन हम कहब तौन होई, अपने मन के तू नाई करबू, तू अपने मन के मालिक नाई हो अभी। तहार मालिक हम होई, जौन कहब तो तुम्हें करे पड़ी, चाहे उ सही हो चाहे गलत हो। हाँ, काहे से हमरे मन में आई जाते कि हमरे जीते जब यस करत हू, तो जब हम नाई रहब तो पता नहीं का करबू तू। ए अम्मा, जा भाषण ना दियो, मेहमान ही आवत है। हाँ, जाके बैठो, तू ही नाई रहबू तो मेहमान जुट के का करिहैं? जाई थे, जाई थे, तुम तो सोचबे करत हो कि अम्मा कब मर जाए या घर से बला कट जाए। जाए अम्मा, आज त्योहार के दिन कुल का बात किहे हो? हाँ, तरीका, जौन सही तौन सही, जौन गलत तौन गलत। अरे जौन होई के कहा थी, अब ऐसे नाई गलती होई, तो उहे का बात पकड़ के बैठी हो अम्मा? और जा मेहमान आए हुए हैं, हमारे जिया के ना कहो, क्यों नहीं सोचत कि हमार परिवार यस होइ जाए, वस होइ जाए? हाँ, अरे अपन ही लगा डांटत हू, कोनो बुरा थोड़ी ना हम लोग के माने के बाय। अम्मा के बात भाभी ना बुरा मानियो, हैं? ये दिल के बहुत साफ है, ये बहुत बोलत ही खाली भर, हाँ, ऐसे ना कि ये नाई मोहाती। अरे बहिनी, वही हम जानी था एकदम, मनती ना तो कैसे का होता है, हैं? घर में देखी था कौनो चीज होई तो तुहे खातिर लइहैं तो हमरो खातिर लइहैं, ई कुल जानी था, लेकिन इन्हें ये लागत है कि जौन हम करी सही दूसर के कले गलत, इहे इनके खामी है। लेकिन चलो कौनो नाई है, दिन पे दिन उम्र ढलत है, कान काहे बुढ़ापा में दिमागवे बदल जात है। चलो कौनो बात नहीं, हमरो पास चला जाए, हाँ? ठीक है भाभी, केक वेक लेके चलो। ठीक बहिनी, ठीक। आइए, आइए, आप लोग आइए। बैठे भाई साहब, बैठे, बैठे, सब बैठे। एक बात है भाई, हाँ, जो भी ये क्रिसमस ट्री सजाया है, बहुत बढ़िया, बहुत सुंदर लग रहा है। हाँ पापा, ये तो आप सही कहे, बहुत बढ़िया, बहुत सुंदर भाभी आप सजाई हैं। हाँ भैया, हमार बहू सजाई है, अच्छा लागत है। हाँ अम्मा, बहुत ही अच्छा लागत है, एकदम देख के मन खुश होइ गया साज सज्जा। हाँ, है आग वाग का व्यवस्था कुल बहुत बढ़िया सजावट है। है देखो कितना गजब का अलग लागत है एकदम। हाँ, यस तो हम क्रिसमस डे पे सजावट कहूँ नहीं देखे रहन। सही दादी, सही, सही, बड़की मम्मी बहुत बढ़िया सजाइन। हाँ बिटिया, अरे तो तहार बड़की मम्मी सजाइन ना। अरे भैया, ई तो हमार दुल्हन जौन है ना, अपने मन के सजावट किहे हैं। हाँ, हम तो कहत रहन है कि पारंपरिक सजावट करें, लेकिन जौन इनके मन कहिस, वह अपने मन का सजावट किहे। हाँ अम्मा, अगर तू कुछ कहबू नहीं ना, तो मजा नहीं आई। अरे आप दोनों लोग शांत रहिए, हाँ, बहुत बढ़िया सजावट हुआ है, कोई कमी नहीं है। हाँ, और बहन जी, आप गर्व करिए कि ऐसी बहू पाई हैं आप। चुप है चंदा, चुप है तारे, जन्मा है जन्मा मसीहा। रात की खामोशी में, रात की खामोशी में, चुप है चंदा, चुप है तारे, जन्मा है, जन्मा है, जन्मा है मसीहा, रात की खामोशी में। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया दुल्हन, बहुत बढ़िया। इसके बिना तो मजा ही नहीं आ रहा था। हाँ। कैसी वह जननी, कैसी वह रात, सोया था सारा जमाना, बैतलहम आया मसीहा, लेकर खुशी का खजाना, रात की खामोशी में, रात की खामोशी में, चुप है चंदा, चुप है तारे, जन्मा है जन्मा, जन्मा मसीहा, रात की खामोशी में, रात की खामोशी में। रातों में आओ, रातों में जाके दूतों के सबको जगाया, शांति का दाता, मुक्ति का स्वामी, हमको बचाने आया। रात की खामोशी में, रात की खामोशी में, चुप है चंदा, चुप है तारे, जन्मा है जन्मा, जन्मा मसीहा, रात की खामोशी में, रात की खामोशी में। वही है राजा, वही है प्रभु, दिल में हम उसको जगह दें। जीवन का स्वामी, प्राणों से प्यारा, अपना उसे हम बना लें। रात की खामोशी में, रात की खामोशी में, चुप है चंदा, चुप है तारे, जन्मा है जन्मा, जन्मा मसीहा, रात की खामोशी। लोग के। अरे आपका भी, आपका भी जिज्जी, आपका भी बधाई क्रिसमस डे के। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया मोटका, आज तुमने मन ही खुश कर दिया। हाँ, अब तो इसके आगे कुछ खाने पीने की इच्छा ही नहीं। कितना गजब बढ़िया तुम गाना सुनाई और इतना बढ़िया साज सज्जा की। बहू हो तो तुम्हारी जैसी होनी चाहिए। हाँ, जानती हैं बहन जी, आप बहुत गर्व करिए कि ऐसी बहू पाई हैं। हाँ, और बहू पाके आपका जीवन धन्य है। बहुत ही अच्छा लगा जिज्जी, अम्मा बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा। बड़की मम्मी, हमारा गिफ्ट कहाँ है? है बेटा, दे रहे हैं, दे रहे हैं। लो बेटा, साथ में गिफ्ट सबका दे दिए हैं। हाँ, अपना अपना ओपन कर लेना। हाँ, thank you बड़की मम्मी, thank you. सही जिज्जी, बहुत अच्छा लगा यहाँ आके, बहुत अच्छा लगा, लगा कि स्वर्ग में पहुंच गए। ऐसा क्रिसमस पार्टी हम कभी नहीं देखे थे। और हमको भी अच्छा लगा, आप लोग यहाँ पे आई और आप लोग शामिल हुई, हम लोग के साथ में रही, बहुत ही अच्छा लगा। तो ठीक है मोटका, अब हम लोग चलते हैं, हाँ। और बाहर ही सब कुछ तुम व्यवस्था की थी खाने पीने, खा पी लिए हैं, एकदम पेट भर गया है। और केक और कुकीज तुम्हारा तो बहुत बढ़िया था, बहुत बढ़िया था, क्या बताएं हम। लड्डू खा के सही बताएं तो हम बोर हो चुके थे, कह नहीं पा रहे थे। हाँ बहन जी से, बहन जी, आपकी बहू जो केक कुकीज बनाई थी बहुत बढ़िया था, बहुत स्वादिष्ट था। जिज्जी, हमको तो केक दे दीजिएगा थोड़ा सा पैक करके, हम घर पे भी ले जाएंगे। ठीक, ठीक, ठीक। देखियो अम्मा, देखियो, अब नए जमाना क कुल नियम बाटे, अब पुरान जमाना क नाई। अरे अंकल, ये पार्टी खत्म होइ गया का? अरे बेटा, तुम बहुत लेट आए हो, इतना एंजॉय किए हम लोग, कितना मजा आया यार, तुम कहाँ थे? अरे अंकल जी, हम फंस गए थे कहीं जरूरी काम में। चलिए, आप लोग एंजॉय किए ना, घर पे आए, बहुत अच्छा लगा। जानिए कि हम एंजॉय कर लिए। अरे भाई सुखे, तुमसे ये कहना था कि तुम बीवी बहुत अच्छी गुणी ढंगी पाई हो। ऐसा पार्टी हम पहली बार अटेंड किए क्रिसमस डे का, और इतना बढ़िया पार्टी, खाने पीने की व्यवस्था, केक कुकीज का व्यवस्था की थी, और इतना बढ़िया साज सज्जा और गाना सुनाई, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, मन खुश हो गया। यहाँ आके हम बहुत अच्छा किए, बहुत एंजॉय किए। अरे तो अंकल, बीवी किसकी है? मेरी ना। हाँ हाँ बेटा, हाँ ये तो है। चलो ठीक है, अब आप लोग एंजॉय करिए, अब हम लोग चलते हैं। ठीक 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 अंकल, नमस्ते। छोटी, तू बाहरे जाओ, हमें अम्मा से और मोटका से कुछ जरूरी बात करे का है। ठीक भैया, ठीक। मोटका, तुहूँ आओ, बैठो यहाँ, यहाँ बैठो, यहाँ हमरे पास आके बैठो। का जी, कौनो बात करे का है? हाँ, तू आके बैठो यहाँ हमरे लगे। का भैया, कौन बात है, बताओ। देखियो अम्मा, एक बात दोनों जनी से हम कह दिया चाहित है, तू अपने जगह ही सही हो और मोटका अपने जगह सही है, हाँ। और तोहरे लोग परंपराएं आपन बनाए रखो, हाँ, लेकिन जौन है मोटका, कभी नई चीज के मौका देवा करो। क्रिसमस का मतलब खुशी और प्यार हो, झगड़ा नाई। हाँ बेटवा, हमहू के ई लाज, शायद हम ज्यादा सख्त रहन है। हाँ, आज हमें एहसास भई आपन गलती। नाई अम्मा, अब हम आपके जौन परंपरा बा, ओकर भी सम्मान करब हम। हाँ, तो दोनों जनी मिलजुल के रहो। देखो, दोनों जनी मिलजुल के रहत हो तो घर कितना अच्छा लागत है, कितना बढ़िया लागत है। देखो, सब कितना तारीफ कई के गई ने अम्मा। तो का मोटका के तारीफ भई तो तोहार नाई भई, आखिर में तुही तो खोज के बियाहवा किए हो। तो यही के नाते मौका देवा करो मोटका, कभी नई नई चीज सीखे, नई नई चीज बनावे। अब का पुरान जौन चीज तू करत रहू, तू चूल्हा पे खाना बनावत रहू तो मोटको चूल्हा पे बनइहैं, हाँ? तू दाल दल के बनावत रहू तो का मोटको दाल दल के बनइहैं? कुल नया जमाना आइ गया है अम्मा। तोहरे जमाना में एसी, कूलर, फ्रिज नाई रहा, अब कुल होइ गया है। तो यही के नाते मौका देवा करो मोटका के भी। हाँ पतोहिया, हमें माफ कइ दे, हम तोका गलत समझत रहन, लेकिन आज हमार सिर तो गर्व से ऊंचा होइ गया। हाँ अम्मा, अब हमहू जौन तू कहबू जैसे वैसे करब, उहे काम करब, लेकिन तोहरे नजर में मद्देनजर रखते हुए भी। ए पतोहिया, आज के बाद मौके नाई लागी। तो भाई बहिन, क्रिसमस केवल सजावट और मिठाई का त्योहार नाई, बल्कि प्यार और समझ, रिश्ता के संभाले है, यहू का भी ऊ होए त्योहार। तो भाई बहिन, भैया बहिनी, दीदी लोगन, हमार वीडियो कैसे लगा? हमार वीडियो अच्छा लगा होई तो कमेंट करके जरूर बताइए। भाई बहिनी, दीदी लोगन, आप लोग के हाथ जोड़ के निवेदन है, जे हमार चैनल सब्सक्राइब ना किए हो ते हमार चैनल सब्सक्राइब कर दे, और तब एक अलग अलग वीडियो नया नया सीख के पाई हमरे चैनल से। तो भैया बहिनी, माताओं लोगन, आप लोग सपोर्ट करें, आप लोग आशीर्वाद दे, आप लोग आशीर्वाद दिहैं तब हम आगे बढ़ पाए, आपके लोग के बिना हम कुछ नहीं कर पाए। तो भैया बहिनी, दीदी लोगन, अब हम चलित है, हमार वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।